देखी तो हमार जीजा का करत हन। यार राजा, सड़ुआइन फोन करे ही लागत बा। हेलो। का जीजा, का करत है? अरे सड़ुआइन, अरे कुछ नाहीं करत है, उहे कनाउज से आए रहे तनका शाही किला घूमे जौनपुर में। हाँ, हाँ। अच्छा, लेकिन जीजा का खट खुट करत, जैसे लागत तू कपड़ा धोवत है। अरे नाहीं, नाहीं, ऐसन कोनो बात नाहीं बाटे। का हुआ, गार्डनवा में है ना, तो कुल उहे पेड़वा न छीलत हन बगैचवा के, कुल खट खुट सुनात होए उहे कारण से। हम कपड़ा कचारब मेहरारू के? ऐसन कभो आज तक भव के ऐसन होए? ऐसन कोनो बात नाहीं बाटे। हाँ। का जीजा, एकदम भुला गया है जब से लौट के गए है? याद वाद नाहीं आवत? याद तोहार बहुत आवत। चला आवा। काऊ? चला आई? अरे सरवा, हमार सड़ुआइन हमें बुलावत है। हाँ, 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 सड़ुआइन, हम अब्बे आवत ही, तू टेंशन जिन ला, हाँ, रुकी रहा। हम तनका सीहे काम कई के, मतलब, बथुआ घूम टहर के आवत ही ना, पार्क में से, हाँ, तू रखा, हम आवत ही। अरे, जा, जा, इतनी बात है। तई जाती हम रिश्तेदारी ने, काल आउब। देखा, कौनो जैसे कौनो मतलब है ना, हम कत्तू आई जाई, वैसे ठीक है हुआ। बाद में भी लगते हैं। ला, ला, ला। का रे, अरे, ई का करती रे? अरे, ई का करती ते? एक बात बताई, तू बहुत बड़ा लड़बही रहा, देखात नाहीं हम झुलवा झूलत है। अबे जवन तपड़ा मारब ना, गिर के लगबू नाचे अबहिये। तनी बोले सौर सिखला तनी। ऐसे तू बोलते ही यहाँ, इन्हें का बा बोले से पहले 10 दाईं सोच ले। का सोची रे? तोके बोले तो हमें सोचे के पड़ी? नहीं, वैसे बोल देबा। एक काम करा, झलुआ झुलाई दे मैं ढंग से। झलुआ झुला दे तो क्या? चल ठीक है, चल ठीक है, चल ठीक है, तू सुत ले। चल ठीक है, झुला दिया। हाँ, ठीक, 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 तू सुत ले, सुत ले, सुत ले, झुलावत ही हम तोके। झुलावत ही। तोके झूलने बहुत शौक नहीं ले। नहीं, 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 पकड़ ले, पकड़ ले। नहीं, नहीं। हैं? सढ़ुआइन कैसन मम्मी, मम्मी चिल्लात हिन। हम पहुँचे ना, भैंस चिल्लाए लगिन, तई देखी त। मम्मी रोक दा, तोरे गोड़े गिर जाती ना काम, तू फिर दोबारा अरे जिन सढ़ुआइन। मम्मी, आ मम्मी, आ जीजा। बताइए तो के। का सढ़ुआइन? जीजा। झलुआ झूल के मजा लेत रहू का? मजा ना ले ना, गिरा दिया ना मैं। का साढ़ू तू राजू ना, बेकार आदमी है। का बेकार है राजू? इनका आदमी झुलाव दे तब हम झुलावत है। चुप रहा राजू, नहीं बहुत बेकार आदमी है। अरे देखा है, बहुत बोलिए जाना कि ना, कब से मार जीव एकदम जराए बाटा। जा अब सीधा चला जा, मुर्गा लेके आवा, हम मुर्गा बनाऊंगा अपने जीजा बदे। जीजा तू ना होता ना, हम पक्का गिर जाए। कैसे गिर जा तू? हम हई ना, टेंशन काहे लेत? अरे, अरे, इतना दिना से घरे हई हम, अक्को दिना तो मुर्गा ना बनल। साढ़ू कइते देरी ना भल, तू मुर्गा बनवावे लगली आज? तोहार बात अलग है, मुँह लिए यहाँ खाए बदे। वाह सढ़ुआइन वाह, आज लगत खाए ले मुर्गा है। मुर्गा खाई हम। लियावत है भैया, भैया कुल पखनिए बीन के लियाई, लियाई तो तू मुर्गा। बहुत बेकार है लागत हो। हमका पहले नीचे उतारा। बैठ। हमरे हाथ में तो नीचे उतार, कौनो दिक्कत ना, रुकी रहा। एकदम रचको गड़बड़ा जा, तो पूरा में ले उतार। हाँ, राजा। बस सढ़ुआइन। ठीक बा? आओ चली घरे में। चल। मामा पहुँच गया। आओ, आओ ले। आओ बतावा हाल और चाल। चाल ना साहब ना हाल साहब। आवा। चक्कर आवे लाग जीजा हो। अरे, त इतना का करे झूले लगू, ढेर झूलबू त अइबे करे का ना उसरे। ओ ना, जबरदस्ती तेजी तेजी झुला दे, बहुत गंदा है। बहुत गंदा है। अरे सड़ुआइन। ये भगवान, हमार सड़ुआइन बेचारे एकदम जैसे तू दूधे खोआ। नाहीं, खोआ जिन कहा, खोआ कभी कभी जर जात, हम जरित नाहीं। आज एकदम तू सोना के सिकड़ी लागत हऊ। सही जीजा? माई के मछ, एकदम तू कंटाप लगत हऊ। लेकिन कैसे मान ली, माई तो मर गई ना? केकर? तहार मरी हन, हमार ना मरी हन ना। अच्छा, अपने माई के माछ खाया। तोहरे माई का करे खाई। और दीदी कैसे हैं? दीदी ना एकदम बढ़िया है। वो खाली हमसे ना, हम बेचारा बहुत सीधे हैं, जवन कह दे तवन करता। हम आए ना, कुल कपड़ा उपड़ा ढेर के दे के आए हैं, कहे कचारा। हम यहाँ ना एकदम तंग आ गए जीजा, वो मानते ना। मानते ना? मना कहा भाग पराय जाए का तो। बक, मूढ़ा। हाँ, जाए केकरे साथे? केकरे साथे? हम है ना। आइए। हाँ। तब दीदी कहाँ जाइए? दीदी? दीदी कहाँ जाइए? दीदी गोवा जइहैं। दीदी तोहरे गोवा घूमे के बहुत शौक रहा, अपन जइहैं, पैसा छोड़े जाब ना, और काम कसी ना। तो वहीं सही बताई ना, हम सदिये के देखे रहे ना। पहले हँसी लेता। नहीं, मतलब, सदिये के देखे रहे ना। बहुत मस्त लागत रहे। तब हम ऐसे कह नहीं होता कि तब का करबे दीदी से किया? का करी, दहेज। तब तो बाऊ देते ना। तोहरे बियाह में कम देते रहन और ओकरे, तोहरे दीदी के बियाह में ज्यादा देते रहन ना। तब तो हमें ले चलबा? और का? तब चला। अब्बे? सही में अब्बे? मजाक ना करत। ना, हम अब्बे ले चला, मैं झलुआ झुलाई चक्कर ले आए दिन, मार नहीं है एक दिन। आओ, आयो डी माँ। चलबू सही में? देख, मजाक जिन करू, रस्तन जाके बात करे, जीजा मजाक कर रहे हैं, हम तो जीजा हवे मजाक कर रहे। सही में। चला कभी बात। नया चप्पल खरीद दिया ना? हाँ, हाँ, आवा। पर जीजा, उनका पता चले तो का कहिए हमें? का कहिए के, कोनो बात ना, आजकल के जमाना ऐसे ना, आम बात है, कुल समझा। हाँ, जब सीमा हैदर भाग गए, चल तब जब पाकिस्तान चलिए, हमने छोट चीज है सरवा, बैठे चला। हमें लड़कियों ना आई है ना भाई। बे, कौन टेंशन, भागे में कौन टेंशन? आजकल तो आम बात। चल। चला जाए 4-6 महीना हम वापस ना आउब ना। हम लियाइबे न करब, तू रोवत रहबू तबो न लियाइब। चल, हुआ ना हो, ढकेले के ले चला सर। चला। हम तो धक्का अरे, हमें जिन ढकेला, राम गड़िए चले दे। हम तो धक्का देता हाँ, तो हाँ। कैसे आओ? अरे चला जीजा। अरे एकदम। अरे, अरे, रुक, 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 रुक। कहाँ जाती रही हमरे मेहरारू लेके? तोहरे मेहरारू लेके भगा के ले जाती यार। अबे जौन थपड़ा मारम ना, ठीक हो जिबे भैया। तोर दिमाग सही है कि नहीं रे? अरे साढ़ू, गुस्सा गया का? मजाक करत रहे। तोहरे मेहरारू को हमने भागत रहे? नहीं, जाते चूड़ी पहने, पहन चूड़ी पहरे जात रहे। चल रहे दे चूड़ी उड़ी पहने के, है पखनी लिया ली मुर्गा के, चल घरे बनाओ, तब बनाए खाओ, सड़ुआइन चल जाए, तब पखनी उखनी खाए के बाद में चला जाए ना, का मतलब आहे लेके खाए तब चला जाए ना। 200 रुपया किलो मुर्गा लिया ली, ये लोगन वैसे ही खाए के जात हैं। ठीक है, तब तो चला, हम गाड़ी से आवत हैं। नहीं, नहीं, चल, चल, उतर, उतर, तय, तय, उतर। चला, अच्छा, उतर, चला, आवत। चल, चल। चला, तब बने बने तब चल जाए यार, का करे? ससुर के नहीं, एक तो ससुर के इनकर मेहररुओ लेके भागत है, ऊपर से मुर्गा खियावत है। चला, खियावा आता है, ससुर के मुर्गा उर्गा खाई लेके भागत। बस का।